चला जा हियाँ से। अरे मालिक, अरे मालिक। हाँ, मालिक। देख्या कलुआ? हाँ। हमार गेहूँ। हाँ। कितना बढ़िया भा है। अरे तू पगलाइ जात है गेहुआ देख के। काहे? अरे तोरे अच्छा कहाँ गेहुआ मिले तोरे खेतवा में? अरे सारे, पूरा एरिया मा सबसे बढ़िया गेहूँ हमरे तो है, देखत नहीं ना लहरात है ई सब। हाँ, देखत है। तो चला अब की एहमा जौन है, हाँ। कुछ करवाइन जाए और बढ़िया होए। अब कलुआ, हाँ मालिक। ज्यादा खुश ना हुआ। हाँ। हाँ, अब की जौन है ना, दिन मारे जात है मालिक। डेरा ना करबे, स्टाइल आए। अब मारे जात हुआ। अब की जौन जितना धान गेहूं देखात है, गेहूं के सीजन, हाँ। पूरा तुहिन कटबा अब की। हमहिन तो कटवउबा, और रमुआ बैठा है साला। कहाँ बैठा है? बहुत सही याद दिलाया। कहाँ है वो आजकल? गड़िया बैठा बा, साफ ना करता, कुर्सी तोरे बैठा बा वो। चला देखिए सरऊ कन्हो खबर ले। बैठा है। अब। हाँ। चिकनी चमेली छुप के अकेली पौआ चढ़ा के आई, आई। इतने हमार मालिक हैं, उबिया दिया सरऊ। गाड़ी पोंछा, चाय बनावा, बर्तन मांजा, इहे कर्रा। हम तो कहत ही, तू एवरेज बहुत देती है आजकल, जानती है? अब एवरेज कम कर दिया ताकि मालिक के गाँड़ फाड़ जाए और गाड़ी खड़ी कर दिए और हमहूँ तुमका पोंछत पोंछत छुट्टी मिल जाए। ओ सैया लइका नियन सूत जाला कोरा में, दिया के अंजोरा में ना, दिया के अंजोरा में। टंकिया कचचा दे, टंकी पेंटवा अंटवा सब छूट गए सारे उनके। ये का हो? हटा दिया। क्या आप चुम जाने तुम चिकन के दे ही? अब बहुत हमका दिक्कत नहीं ना। हम सारे केहू डराइत ना, चाहे मालिक हो, ससुर, चाहे मलकिन। थक गई। अब चला देखी रामू का करत है। देखत हा कलुआ इनका? देखत ही मालिक। इनका का करे ने गाड़ी साफ करे खातिर। ये बताइए का? खुर्राटा मारत है। आपका फिर से सीटी मारा, उठावा ओका सही से। रामू! क्या हो? मालिक, का बात सुनत है का? ओ, मालिक! ओ, मालिक! ओ, मालिक, बैठा, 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 बैठा। ओवर एक्टिंग करत है। तुका का करे ने गाड़ी पोंछे खातिर, तू गाड़ी पोंछे नहीं। ओके बाद ए पे बैठ के ओपे गोड़ रखे, आज तक ओपे हम जो है, ओके हमेशा इज्जत करीन, ओका अपन मेहरारू मानित है। एका अपन मेहरारू मानत है? हाँ। ई का करत हवे? अरे मालिक, तुम तो कहा हमार मेहरारू आई। तो कहा सारे एका कहीं मेहरारू एके चुप मिले ले, अभी तो कहा अपने मेहरारू के ना कहीं ना ओका ले ले होतिया। हाँ मालिक। कुछ ज्यादा ना, बहुत ज्यादा तू मूड़े पे चढ़त है आजकल। नहीं मालिक, बैठा, बैठा, बैठा मालिक। और कहाँ गए रहा मालिक? हमका कहाँ पूछा था बे? तो का पूछे? जौन कहीं पूछे को का पूछे? कहाँ पे चढ़ा था? हाँ मालिक। उतरा नीचे पहले। उतरी? नीचे उतरा। पता नहीं कहाँ कहाँ पगल घंटी चलावत है हमरे किया सब काम करे खातिर। हाँ मालिक। सुना? जा देखा गाय गोरू पानी कोयर पाए कि नहीं पाए। अच्छा मालिक। ठीक है, ओकर देख बाद हमरे खातिर एक कप गर्मा गर्म कॉफी कॉफी? बना के लेके आवा। ओहो मालिक। तुरंत, 2 मिनट में जा, 5 मिनट में आवा। 2 मिनट में जाई, 5 मिनट में आई? हाँ। 2 मिनट में जाई, 5 मिनट में आई। 2 मिनट में जाई, 5 मिनट में आई। अरे यार मोरे माई, बकचोद है मालिक साला। ए फूलमतिया, अरे यही मालिक के पैसवा लेके आवत है हो। देखू। जाई लेत आई पैसा, चार पैसा लड़के बच्चन के ताईं कमाई थे। जिंदगी के बिना प्यार कोई कैसे गुजारे, ला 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 ला। मालिक के हाल चाल ठीक ना ना? के के बे? रमुआ के। का भा रमुआ का? यार, तोरे गड़िया की इज्जत करत है, वो गड़िया चुम्मा लेत रहा। कहत तो सही है जवान। हाँ। ओके जौन है ना, चाल चलन ठीक ना ना, ओका देखे के पड़े, ओका समझावे के पड़े। हाँ। ठीक है ना? अब दिया सारे चाय काफी लेके बताई थे बहन जौन है, इनका समझाई तो अच्छे से। यही डंडा, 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 डंडा। मालिक राम राम। राम राम, राम राम। और भुलई? मालिक ठीक है, आशीर्वाद है। आवा, आशीर्वाद है, डेरवा है, हियाँ आए के आराम। मालिक बहुत अर्जेंट में आवा है मालिक, तोहन से काम है। कौन काम है? मालिक पैसा चाहिए हमका। मालिक हमरे लड़का के फीस जमा करे का है, दे देता मालिक, नामो लिखवावे का है, हाई स्कूल के लिए है, इंटर ओमा करावे का है। अरे मालिक का भा? काउ कहा था तू? का मालिक? फीस जमा करे का है, लड़का बच्चा पढ़ावता है? हाँ मालिक, फीस जमा करे का है, लड़का। नहीं तो उ दिन भुला गया, जब तहार दादा, आजा, परपाजा, तहार बाप, और हियाँ तक कि तू अबहिन हमार घर गुलामी करता है। तहार आवे वाली पीढ़ी, लड़का बच्चा, सब हमरे घरे के गुलामी करिहैं। मालिक करबे, हम सब यही करबे, लेकिन लड़कवन पढ़ लिए कुछ मालिक, एक ऐसे कैसे पढ़ लिए हैं? तू सब अनपढ़, तहार पूरा खानदान अनपढ़, तू सब अनपढ़। नहीं मालिक, पढ़ा लिखा हमरे सबके खानदान में रही है। ऐसे न करा मोर मालिक, पैसवा दे दिया मालिक, नौनवा लड़कन का लिखवाए दी मालिक। गुस्सा न लगवा, आज के बाद पैसा मांगे खातिर आया तो मजदूरी के पैसा, पढ़ाई लिखाई, खेते बारी, एके ताय ना आया। हाँ, नाही मालिक ना उबे, लेकिन लड़कन के नामवा लिखवा ना, पैसा दे दिया। लड़कन के नाम ले जा कटवा दा कल, नहीं तो हम खुद उबे। मालिक का कहा था तू? कल से लड़का बच्चा का खेते पे लेके आया, ठीक है ना? गेहूं खेती बड़ी बड़ी हो गई है, ओका सब कटवावे का है। ठीक है मालिक। आदमी कम पड़ता है, लड़कन के जरूर लेके आया, नाम कटवावा सारे इनके जोन है। हाँ मालिक ठीक है। समझा? पैसवा दे दिया मालिक, खाए के ना है ना मालिक, खाए के ना है ना मालिक, दे दिया पैसवा दे दिया। अबहिन जाबा फीस जमा करे, पहले तू नाम कटवाए के बा, हमका दिखावा, तो फिर जितना पैसा ले जा, खोए ले जा, चला जा हियाँ से। अरे मालिक, अरे मालिक हो, अरे मालिक। उठा हो भुलाई दादा, का भा हो? अरे भैया, नहीं पैसा मांगे आवा रहेन मालिक, हमरे देते नाहीं ना भाई। कस पैसा दादा? अरे यह भैया लड़कवन के नाम लिखवावे के रहन है, उनके गुरुजी फोन करे रहे, कहें लड़कवन के नाम लिखवा दिया, आए के पैसा फीस जमा करे का है। हाँ, नहीं, ना कटिए है। हाँ मालिक, भैया नहीं कटिए ना मुआ। टेंशन ना लिया भुलाई दादा। हाँ। वाह, पैसा तुका मिले। मिलाए देते भाई तो ठीक रहते, खाऊ को ना है ना, का बताई तुका, कैसे कैसे। कौन बात?